कैसे काटे हा? फरुआ से काटे यार, दिखात नहीं है का? तोका हम इज्जत से कहा थे, अब चुपचाप घर बांध द्या। तो लाठी का हियाँ? भैया, भैया, बड़ा मारा। जाना यार छोटू। हाँ, बोला। हमका तो यार जाए का है बुआ किहाँ, फूफा फोन करे रहन, का कहा दिन बुआ के लिए आवे का है। तो वह हुआँ घटे बढ़ी है, ओका काट ले, हम तो बताए देते हैं, हुआँ काट ले, का कहा दिन। हम आवत है जल्दी, हाँ? हाँ, जा जल्दी आया, हम काट लिए। देखे रह के घर काटे ना पावे, ठीक है? हाँ, काटी बताइए। हाँ, ठीक है, हम जाते हैं। जा। यार, चली देखी बिरजुओ यार, खेते के बगल के पानी लगाए है, देखी खोल दी अपने खेतवा में होई जाए, बात कही के ओसे, चली देखी बताई। का सो ए छोटू? हाँ, बोला। पनिया यार तोरे भैया नहीं है, का लगाए है? नहीं, जाता है फूफा किहाँ। फूफा किहाँ जाता है? अबही तइहे है ना? नहीं। चला ठीक है। ए, घरवा कहाँ काटता है? अरे यार, खेत हमार देखत है, चटक गा है। अरे, हमारे भैया लगाए हैं। भैया लगाए हैं का बा? हमार खेत चटका, हमहू चलते जा तो हैं। भैया को बुला के ले आओ भाई। जा तू बुलाए ला, जेका बुलाओ, कहीं यहाँ बा। भैया! जा निकल ले यहाँ ना, फरुआ फरुआ मार, भाग। जाते, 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 रुका, रुक जा। हाँ, जा भाग। हम जाते बुला के ले आओ। जा बुला ले, देख ली तो के का करत है। रुका, तुरंत आवत है। रुका ना फुका, यहाँ हमार खेत जौन है, झुरान जात है। उरुद बोवे किया है साला, बरका एक जल्दी। इनका लखत रहा कि नरिया दी जल्दी हो जाए। हाँ, अब सही है। भैया, भैया। का बात न तो चिल्लाती है? ए भैया, उ जौन प्रदीपवा घरवा पे काट लेता है, रोका रोका रे तबो। अरे यार, ओके सारे का कहा थी, जब जब पानी लगाई तब तब की चाहिए रहा था। चल अब की ओका लठियउबो करब, चला। मेरी फोटो, ओ खींच मेरी फोटो पिया। ए फोटो दे दिया, हमार घरवा काहे काट दू? अरे यार, खेत हमार झुरात रहा ना, और काहे काट दिए? कैसे काटे हा? फरुआ से काटे यार, दिखात नहीं है का? दिखात तो है। तो फिर काहे पूछत है? तू फालतू बोलता है जौना, हमारा खेत होत रहा, तू काहे काट्या? अरे यार, खेत तो हमरो होता है ना। तोका हम इज्जत से कहा थे, अब चुपचाप घर बांध द्या। अरे यार, चुपचाप। नहीं, ठीक ना होई अब। अरे यार, चुपचाप कैसे बांधब? हम फरुआ से खोले है ना, तो फरुआ से बांधब तोहरे खातिर ठीक ना होई, बांध दे जल्दी से। का ठीक ना होई? हम चूड़ी नहीं पहने हैं, ठीक है? तो का? ई का बाटे? कड़ा है यार। कड़ा या कि चूड़ी या? पगला उगला गया है का? तू इज्जत से बात करे, बता देते हैं, तोरे लिए ठीक ना होई। पानी आज लगी तो लगी। अब शुरुआत से कहा थे, अब घर बांध ले, अब तोहरे खातिर ठीक ना होई। का ठीक ना होई हो? पट्टीदार के नाते छोड़त है तोहका। हमहू पट्टीदार के नाते छोड़त है तोहका। पहले नंबर टेर्रा के बात जिन कर हमसे पहले थे। टेर्रा कहाँ है बे? ए, छोटुआ, जा लाठी लेके आ। जा लाठी ला, देख ले तोहरा, हमहू फरुआ ले फोड़ डाल तोका यार। हाँ यार, ज्यादा हो गया है। तो हाँ, ज्यादा हो गया है। अब अहिने फोड़ दे फिर। अब अहिने अब अहिने ज्यादा होता अब अहिने तो ज्यादा होता है। रुका रहा, लाठी लावे। जा लाठी, जल्दी लाठी। लाठी लावे जाता, देख ली था कितना उखाड़ू ना आता। पानी लागी आज ऐसे। आज तो है ना होई, आज हमार पहले होई, हमार पहले सींचत रहे। दाह दाह किच किच यह है। तो हाँ यार, दाह किच किच यह अब है। अहिने फोड़ दे बोल बा ढेर के तो। ज्यादा दिमाग ना खराब टेर्राया जिन हमसे, जान ला पट्टीदार। तू हम पट्टीदार के नाते छोड़त है, इहो जान तब ले। अट्टर लात यहाँ ऐसे कही के। अट्टर लात, अट्टर लात, डांट डांट ना करे ढेर के। तू टाटा का दिया मुर्गी की तरह। निकल लूँ मेघन नहीं टर टर कर चल देबू ऐसे। आवा इधर लाठी। हमरे आजा बाबा लठाईस रहे जा, हमहू लाठी है, ठीक है? हमरे आजा बाबा लठाईस रहे। लाठी तो। लाठी का हियाँ। भैया, भैया, बड़ा मारा। बड़ा के। अच्छा, भैया, पटक के मारा। भैया, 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 भैया। अरे राम। नहीं यार, अब तनी के यार थक गए, तनी सुता ली तो। हाँ, चला सुता ली। आ लड़ाई बराबर होई हमार। हाँ, चल पहले मुँह हाथ धो ली। चला हम मुँह हाथ धो ली। अरे यार, थक गए यार। अच्छा, तो हमसे दूरी में रहा। दूरी का, जा निकल ले। हाँ। तोड़ डाया गोड़ हमार। और घर काट ला हमार। घर यार का, मतलब घर काट ले तो जौन है तू मरबे हमका लाठी से। हैं? तो हम कहत रहे चुपचाप बांध ले, मानत नहीं। अरे यार कुछ भी हो, हमहू तो यार तोहे परिवारे के है, परिवार में लड़ाई झगड़ा करबे तू, हाँ? परिवार के हाथ का? अरे यार तो तुहूँ समझे चाहिए, तई हमही खेतवा होवा लीन तो का हुई गया? तू से लड़ाई करे चला आया यार। हो भाई, खून बही यार, मान चला हमार तो है, तो अपने परिवार तो खून जाई यार। हम तो यार बुआ खियाँ जात रहे यार, बात सही है, कहा था आधा घंटा। ये पगला गया का? यार, उसके से मरता नहीं, पुटियावत है तोका। अरे मारा हम ना तोहर भैया जैसे लड़की है, उनका पुटियावत ज्यादा ही बोलता, फिर अब ज्यादा बोलता है। का ज्यादा बोलते हैं यार, तैं ऐसे बोलते हैं यहाँ, तोहर छोट भाई है, तोका चढ़ावत है कब से? लड़वावत का, का चढ़वावत है, कि हमार घर काट लेहा, कहा था चढ़वावत है। अब काट का यार, हम कहूँ के होवाई ली यार, बोए के रहन हमका जौन है उरुद। हाँ। हाँ, अब यार तू हम नहीं जानते रहे, इस तरह घरे परिवार को यार, अरे एक आखर घरे, एक आखर आके बतावे के ना चाही। बतावे का हम ई नहीं जानत रहे ना यार कि तू इस तरह मार मारे लगबे हमका। चला, वो का भूल जा, जौन हो गया, हो गया। चला ठीक है, लेकिन यार एकदम ध्यान दे, बाबले से ना हो यार। अब तू तई ध्यान दे, तई पूछ ले, कही जब हाँ और अगवा से काट ले, लेकिन पूछ ले। अरे यार पूछ ले भैया, लेकिन यार अब चला ठीक है, भैया ऐसा कब तक पुटियावत है। यार एक पहले ये भगा दे यार। पहले ये भाग। भाग यहाँ से पहले से। हाँ यार, लड़वावत है यार, हमका तोका कब से यार। हाँ। गाँव देहात में रहाई के है तो यार ऐसे मिल बटुर के रहाई के चाहिए। मिल बटुर के रहाई चाहिए यार। चला ठीक है, हाथ तो धोइ ला, हम जात रहे बुआ के जा यहाँ। हो आवा यार, हो जाई तो हम आपन घरवा बांध दे, ठीक है? का जब तो हमार गंदा कइ दे, फिर हमका नहाए धोवे के पड़ी। अरे नहाए ला यार, जा, जा, हम हो जाई बांध देब, हाँ? हाँ, बांध दे। ठीक है, जा। देखा, पुटिया आइलिन ससुर का, चलिए पहले हो आइली, नहीं तो भाई मर मुर जाई तिही में ससुरी कई का। अरे लेकिन यार बहुत तेज रहन यार, मरते हमका भाई दबाए के। अब देखे के पड़ी का दू जने संगे रहे तबे घार काटब, नहीं का दिन हमका सारे फोड़ फाड़ देंगे।